जिंदगी ससुरा झंड होइ गवा एकदम से ना, ई खेती बाड़ी करत करत। बताओ मोटकाई, ना तो हमें शहर जाए देती, ना कहूँ जाए देती। दिन भर साला ये खेतिए करो, खेतिए करत करत जिंदगी लागत है पूरा बीत जाई, और शहर वहर देखे का तो ना मिली उली। हाँ तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुते मजा आई। और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई, लाइक और कमेंट तो जरूरे कर दिया जाई। अरे बड़के पापा, का भा, का भुनभुनात बाटे हो? बड़की अम्मा काव कह दिया बाटी ऐसन तोहका कि तू यही मेर के बोलत बाटे हो, आय? अरे सारे, तै तो चुपे रह रे, तै तो चमचा होबे कर ओकर, तै तो चमचा आइए बाटे। कौनो भी बात होत है, तोरे पेटे में तो पचत नाई, तो तोसे हम काव कही, काव बताई, आय? तै वही गुण गावत है हमेशा, तोका कौनो फर्क पड़त नाई है कि तोरे बड़के पापा के ऊपर काव बीतत है, काव नाई बीतत है। अरे बड़के पापा, तू एक बात एका बताओ हम्मे, आज तक तार कौनो बात हम गएन बाटे बड़की अम्मा से बतावे कि बड़के पापा ई करत रहे, बड़के पापा ऊ करत रहे? तहार 75 राज हम जानत होबे, 75 राज, लेकिन एक्को राज वहीं आज तक बड़के अम्मा के सामने हम खोले नाई होई, और तू हमरही ऊपर इल्जाम लगावत हो कि हम होई बड़के अम्मा का चमचा। कौनी ओर से हम चमचा लागित बाटन हो बड़के पापा? अरे सरऊ, राज नाई खोले हो, लेकिन तो राज ना खोले खत्ती हमेशा घूसो तो लिहो बाटे। तू एका जानत हो कि हमरे बड़के पापा बाहर भीतर कमाए नाई जाते कहूँ, घर ही रहत हैं, तो खर्चा कहाँ से पावत होइहैं? आपन घर ही खर्चा यहर वहर से कई के तो चलावत हैं, तबो तू नहीं का हमेशा चूसे में लगा रहत हो, नाई समझत हो कि हाँ रहाई दी बनहू, कहूँ यहर वहर पावत होइहैं, कमाए तो जाते नाई। अरे बड़के पापा, हर एक चीज के एक कीमत होत है, और वही चीज के हम कीमत लिहन ना बतावे खत्ती। अब मान लियो तोहसे पैसा हम ना लेते न, तो तू हमेशा वह काम करते हो कि हाँ चलो निपट जाए वैसे। अब पैसा ले लिहन तुमसे तो एक डर रहे कि कहूँ कलुआ जान जाई तो फिर ओका पैसा देत पड़ी, यही बदे हम ले लिहन। अरे, अरे, अच्छा चल ठीक बाटे, उ बात तो धनवा वनवा काटा जात बा इतनी देर से ना, उन्हें मोटको के का नाई देखात रहते कि लाओ पानी वानी ले चली खेतवा में, मरत बाटे दूनो मिला, तो का नाई सूझत बाटे उन्हें, बस खाली खाल हमरे ऊपर सकई करे कह दियो, हाँ बस सकई है खाली खाल। ए हे बड़के पापा, हमरे अम्मा का तो कुछ तू उल्टा सीधा बोले ना, घरों 75 काम पड़त है, ठीक बाटे? भैंसी कहिया कोयर पानी करो, गोबर सोबर हटाओ, चन्नी सन्नी बहारो, घर के झाड़ू पोछा बर्तन कुल करो, 50 काम बाटे। तोहसे ढेर ना घरा कमवा करे के पड़त बाटे। अब भूल गई नाई लाए पाई पानी, तो हमें कौन बगत बाटे? अरे हाँ, हाँ सरऊ, हम तो कह के खुदे बेकार बन जाइत हन। पता नहीं का करे तोरे बड़की अम्मा मोटका के बारे में हम बोले जाइत बाटेन। हाँ, तू तो वनही गुड़ गावत हो हमेशा, वनके ऊपर तो कौनो इल्जाम तू सह नहीं सकत हो। जवन कुछ होई तो हमही गलत बाटी, हमही बेकार है तोरे लिए। अरे तो बड़के पापा, तोहर कर्मो तो उहे मेर बाटे, तोहर कर्मवा नीक हो तो तोहरे ऊपर काहे के क्यों शक करते और काहे कहे यह मेर तुहे कहते तोहरे इज्जत पानी सब करते। अब कर्म तू उहे मेर करत बाटो तो काहे इज्जत तार करे जाई हम? भलेन सना तू हमार बाप हो, ओसे नाई फर्क पड़त है, लेकिन जौन मेर तू करतूत करत हो तो का करी बताओ हमही? अरे तो तै हमें एका बताओ, मने 10 बजे वाला बाटे, घरों का पूरा काम वाम निपट गए होई, तो का करत होई मोटकी? चली आवत खेतवा में यहाँ पानी दानी लेके, हैं? घरों से तैयार बैठे का करत होई? खटिया तुरत होई, खर्राटा लियत होई खाली खाल। अरे चुप रहा यार बड़के पापा, तुमसे चक्कर कहे ना घरा 50 काम होई, तुमसे ढेर काम घरा करे के पड़त बाटे। अगर जो इतने तुम्हें दिक्कत होत है, तो बड़की अम्मा से बिहान बतवाई ली, घर कमवा जाओ तो पूरा करो, और हमहू बड़की अम्मा आवा जी खेतवा में धनवा काटा जाई। अरे जब हम जानती सैया मिली है ऐसा, चढ़ते गवन भागा जाइत ससुरिया नहीं आइती ए सैया। अरे चढ़ते गवन भागा जाइत ससुरिया नहीं आइती ए सैया। अरे बहिनी, तू जनते बाटियो कि हमरे निरहू का आदत कौन मेर बाटे, तो यह जात रहन देखे कि खेतवा में है, चली देखी खेतवा में बाटे, कहूँ गोल छर्रा उड़ावे चल देहिन बाटे। नाई, नाई बहिनी, तब तू चली जाओ खेतवा कोरियन जात बाटे, खेतवा कोरियन तो हम नाई जाबे, काहे से ना हमरे बुढ़िया वही ओरियन गए बाटे, अब देखी तो मिहाई करकच कर डारी। यही नाते बहिनी तू चली जाओ, हमहू चली कोनो घर काम वाम निपटा ली, ताकि सजवा के आराम आराम मिला रहा है हमहू कहिया। हाँ तो बच्ची, हमहू चलित बा, ठीक बा, देखित बाटन, नाई तो कहूँ यार वार गए होइए तो आज उनहु खैर नाई बाटे। हमार तो जीव कचुआई गया बाटे, ऐसन मर्द हमें मिला बाटे कि का बताई, हमारे जीव के सांसत रहत है हमेशा। यार वार देखते रहो, नाई तो हर चौथे रोज घरे पुलिस आज पहुंची रहत है। अरे का हो कल्लू बप्पा, तू खड़ा होइके खाली खाल बात करे छटबो कि धनवा कटबो? हाँ, देखित बाटन कब्बे से ना वहीं पीछे में खड़ी बाटी हम, खड़ा होइके खाली खाल बात कही छाटे हो कलुआ से ना। कौन ऐसन घटा बाटे बातचीत की घर में बात कह सका तो खेतवा में एक बात तो हुआ थे, हाँ? अरे ए मोटका, पहले नंबर तू हमें एका बताओ कि घर से चली बाटियो तो पानी नहीं लेके चल सकत रहियो? छुच्छे हाथे वैसे चल दियो, ऐसन कौन काम रहा कि चली आई खेतवा में भागी भागी तू पानी लाई बुलाई गई? अरे ए कल्लू बप्पा, का बताई, जल्दीबाजी में हम भूल गए। हम कहन चली रही खेतवा में बाटे कि कहूँ चल देनी हार बाहर, यही बदे हम जल्दी जल्दी चली आए, पानी लाए भूल गए। अरे जाओ मोटका, का बतावे, तहारी शक वाला बीमारी ना कहिया छूटी, कहिया शक करे हमरे ऊपर तू छोड़बू, ये का बताओ तनी सा। तोहे इतना नाहीं विश्वास बाटे कि निरहू गए बाटे खेतवा मइहाँ तो धनवा काटत होइहैं, यहर वहर कहाँ जावे हम? तू एका बताओ हमें, ई कलुआ सार चापलूस एक ठो बाटे चुगलिहा सथवा हमरे, एकरे बिना, एकरे रहत हम कहूँ जा सकित है? तू एका बताओ पहले हमें। अरे तो अगर जो तोहार कर्मो ऐसन ना होते तो काहे के हम तोहरे ऊपर शक करते और काहे के हम खेतवा में होतन छुच्छे हाथे? पनिया लावे का हमें याद ना रहते? बताओ, दौड़ी दौड़ी हम भागी भागी आयन, कहेन देखी चली खेतवा में है। नाहीं तो हर चौथे रोज घरे पुलिस पहुंची रहती। हमरे मेहरारू के हाथ पकड़ लेन, उनके बिटिया के हाथ पकड़ लेन, उनके हाथ पकड़ लेन, उन्हें ई करत रहे, उन्हें ऊ करत रहे। 50 जने 50 में कंप्लेन तोहार करत है और हम तो सबके कंप्लेन सुनत सुनत हमार कान पाक गए बाटे। वही डरे बदे हम चली आयन खेतवा मइहाँ। अरे यार, घर दुआरे से ना तोही के बारे एकदम से ना कच्चा हम। यह मना तो हमार कहत बाटे कि भाग जाई शहर मइहाँ और आई न 2-3 साल तक के। अरे रह पइबो तू, टिक पइबो तू घरे दुआरे जाए कहिया शहर मइहाँ, हैं? शहर में रहब तोहरे बस के बात बाटे? वहीं कुल इतना मरिहैं, इतना मार मरिहैं ना कि वही लगे तमाशा, हड्डी पसली तोहर एक हो जाई। यही के नाते तुम्हें हम नहीं जाए दीथन कहूँ। वाह लियो अब, घसड़ा मार के बैठ का गयो, मने धनवा काटे के कि बैठत बाटे वहाँ? अरे तू नहीं देखत बाटियो, मने आधा खेतवा अधियाइ गए बाटे सबर में से ना काटत काटत, और टाइमियो देखत बाटियो कै बजत बाटे। एक तो छुच्छे हाथे चली आयु खेते मइहाँ, तू पानी वानी नहीं लेके आयु, और एक तो ऊपर से ना भूख लाग बाटे, और कहा थी धान काटो। अब्बे अपना काटे हो ना तो अपना चली जाओ ही लागे। अरे हाँ, हाँ, जैसे तू ही एक तो धान काटे बाटे हो, और तो हम धान काटे नहीं बाटी, नैहरो हमहू बहुत धान काटे बाटी, तनिका भर काट ना ये इतना भर उतान होत बाटे देखत हो। अरे बड़की अम्मा, तुसे का बताई, सुबेरवा से ना कहत कहत हम कचाई गई कि बड़के पापा धनवा काटो जल्दी जल्दी, और खाली खा 10 मिनट धान कटिहैं, बैठ जइहैं तमाकू रगड़े, 10 मिनट धान कटिहैं, बैठ जइहैं तमाकू रगड़े। पूरा मेहनत से ना धान हमारी काट डारे बाटी, और हम कुछ बोली थे तो हमें मारे धमकी देते हैं, कहा था अब ही पीट भाई खेतवा मइहाँ, तोहरे बड़की अम्मा नाई बाटी। अब बताओ ये मेरे का तो हमें धमकी देते हैं। अरे का सारे कलुआ, तहूँ कुछ लिहाज कर रे, तोर बड़ा बाप होई हम, काहे झूठे झूठे इल्जाम लगावत है हमरा पर, आए? काहे लगावत है झूठे झूठे इल्जाम? कुछ तो इज्जत पानी खैर कर, भगवानो देखत बाटे ऊपरा से, माफ नाई करिहैं तोका, एक बात ध्यान रख ले। अरे का भगवान नहीं माफ करिहैं हो, का भगवान नहीं माफ करिहैं? हम तोहार आदतिया जानी थे ना, तू बोले होबो, और तमाकू खाए के तो तोहार आज के आदत नहीं है, बहुत पुरान आदत बाटे। तमाकू खाती तो अपने दुश्मने से तू लड़ जाओ, अपने दुश्मने का आगे हाथ फैला दे तू, तोहार ये मेरे का आदत बाटे, तो हम का कही, झूठे नहीं कहत होई हो, सही कहत बाटे, सही बोलत बाय। एक बात सही बताई मोटका हम, तुमसे ढेर विश्वास ना हमरे ऊपर हमार दुश्मन करत है। जितना शक तू हमरे ऊपर करत हो ना, उतना शक हमार दुश्मन हमरे ऊपर नहीं करत होई। अगर जो वैसे हम कब्बो कह दी कि हे यार दोस्तवा यहाँ चले के बाटे ना, तो अखिया मून के ऊ चली। लेकिन तो तू हमार मेहरारू होई के जितना ऊपर हमरे शक करत हो ना, उतना क्यों करी वरी नहीं। अरे तो तोहार मेहरारू होई तबे तो तोहार करतूतिया हम जानी थे, तोहार दुश्मन तो तोहार करतूतिया नहीं जानी, मेहरारू तोहार तो जानी ना कि कवन कवन छल और कवन कवन कपट तोहरे अंदर भरा बाटे, कैसन कैसन आदत बाटे तोहरे अंदर में, तब तो तोहरे ऊपर हम शक करित बाटेन, झूठे नाई शक करित हन। एक बात इहो जान लियो कल्लू बप्पा, जान पाए बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए और साइड में जौन बेल आइकन है ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।